मैडम जी, कहा तो हम सुनाई दी, हमरे बहुत कुल आवत है। ठीक है कलवा, तू ही सुना दे कुछ। रामाय जनकपुर, रामाय जनकपुर द्वारे पे भीड़ लगी रे लगी। सखिया मंगल गावे, सखिया मंगल गावे, सीता की भागी जगी रे जगी। अरे वाह रे कल्लू, तुम तो बड़ा बढ़िया गाते हो। तुम्हारा गाना सुन के हमारा दिल खुश हो गया। मैडम जी, जब गाँव में बारात आवत ही ना, तो मेहरारू लगे हमी के लई जात हिन गावे। हमार महीन आवाज है, तो मर्दे कुल जानी नाहीं पउते कि मेहरारू गावत हिन कि के गावत है। चलो तुम भी कुछ गा के सुनाओ, जो फूलगेना के बगल में बैठे हो। मैडम जी, हम? हाँ, हाँ, तुम ही। मुझे नहीं आता ये सब मैडम जी। चलो ठीक है, आज की छुट्टी हो गई, तुम लोग अब घर जाओ, कल सुबह आना। मैडम जी, ऐसे पढ़े का, ऐसे पढ़े का।